ले हमरे अम्मा से बात कइले, जब हमार अम्मा पठइहैं तब्बे हम अइबे, समझा? हमार मलकिन हमार अम्मा ही, हम अपने माई बाप के कहे चली थी, तोहरे कहे नाय। जो इतने सरियारी क होते तो आज ई दिन ना आवते। हमार माई बार बार कही ही लइके अलग होइ जा, लइके अलग होइ जा, लेकिन तू तो जबरदस्ती वही पलवार के साथे हमका राखे के कोशिश किहा है ना, तो आज भोगो। अब हम अपने माई से बात कराए देई थी, और जब हमार माई कहिहैं तब्बे हम अउबे। हे चापर नासी के बिटिया, काट फोन, काट ओके दहिजरा के फोन, दुर्गा देवी उठाए लइ जाए आवे। ऐसा तो मर्दे बिना तै मरी जाती है। बिल्कुल फोन काट, अभी तुरंत काट पहिले, तब बात करब हम तहसे। फोन रखा, हमार अम्मा रिसियाती हैं, बाद में फोन करब, जब देखी थी काव कहा थी, ओकरे बाद। यह सहूरा इतना तू सभे टुच्चई कइ देहा कि के कहा फोने पर बात कइले हमार मम्मी, वह तो तोहार फोन सुन के रिसियाती हैं, यह कुकर्म किहा है तू कुल घर। का कहत रहा दहिजरा के पूत, हैं? अकिल नाई ना, फोन काहे उठाऊ तू ओके? तोका 100 बार मना किए रहन कि ओके कमीना के फोन अब ना उठाऊ, जब तक उ दरवाजे पे हमरे बात करे ना आए। उ आए, ओके सात फेरी गर्ज कहे आए। तू एके टेंशन ना ल्या कि वे तुहें छोड़ देइहैं। जब तक हम जियत ही उनके ये हिम्मत ही ना आए ना कि वे छोड़ दें। समझ में? कानून नाम के भी कौनो चीज होत है। का कहत रहा फोनवा पा? दहिजरा के नाती, ओके हम आवाज सुन के जल जाई थी। कुछ ना कहत रहे अम्मा, यह कहत रहे कि जवन कुछ गलती भय माफी मांग ले, कहा आए के गोड़े गिर ले तोहरे सबके, तोहरे मम्मी के गोड़े गिर लेबे, तोहरे गोड़े गिर ली, होई गए जवन होए के रहा, अब आगे से ना होए, तो अब चली आवा घर का, अब सब छोड़ा बवाल, सारा माख मलाल छोड़ के चली आवा। आखिर तुहू तो कुछ कहिहू, हमहिन अकेल तो सब कुछ कहेन नाय। पहिले तो तू गुलुक्का छानब बंद करा। तू ओकरे बात में आए के रोवे लागू, ओका मोहाई गया हा तू। हैं? एक बात बतावा, याद करा कौने कौने मेर तोहार बेइज्जती करत गए, उनके माई काव काव कही, उनके भौजाई, उनके बहिन, उनके बाप, वह खुद हाथ तक का छोड़े तोहरे ऊपर। तब तो हम सब आज बात करे पे उतर के आएन, हैं? अकेले तुहिन सारी गलती, अबहियो कवन माफी मांगत हा? तोहार गलतिया तो साथे साथे गिनावत हा। एक बार जब तुहें लइ जाए पइहें ना, तो फिर वहाँ लइ जाए के कहीं तोहरे गलती निकरिहें, आपन ना मन करिहें। अबे सिर्फ लइ जाए भर के माफी मांगत हा। लेकिन मम्मी हो, असवे बोलत रहे ना, जैसे लागत रहा कि अब वे गलती ना करिहें। अब वैसे वो इतना गलती ना करत रहे, गलती सही में हमरो बहुत रहत रही ही। जब बहुत हद पार होत रही तब्बे वे बोलत रहे। जब हम उनके महतारी का गरियाएन, बहिन का कुछ कहे हो, भौजाई का, तब्बे वे हमसे लड़ा होइहें। और केहू कुछ भी कहत रहा हुए, वे ना इतना बातें भिड़त रहे। जब कुछ हमरे मुँह से उल्टा सीधा निकरत रहा, तब्बे हमका कुछ कहे हैं, बस ना कहत रहे। ए, दया आई गऊ तू, मर्दन के कला से अबहीं वाकिफ ना आया हा। बहुत कला खेला थे ये मर्द। उनके माई उनका जवन पट्टी पढ़ाए हैं ना, वह पट्टी में आई के तू फंस गयो। तब तोहरे अब आंसू गिर रहा है, दया लागत है। उनके तो दया ना लाग जब तू का आऊ छोड़ के उनका। बड़े दयालु होते तो पीछे पीछे चले होते, तब जानी, तब तो अपने माई के सिखाए में ना आए। अब तुहका तोहरे माई से अलग करत हैं। बात दयाए के ना है मम्मी, हमार तो बीते वहीं से ना, हियाँ से कई दिन बीते का है। लड़ाई झगड़ा तो हर मर्द मेहरारू के बीच में होत है, और सास देवरान जेठान तो सबके लड़ाई झगड़ा करत ही। एके मतलब ई थोड़ी आटे। अब उनका अपने गलती का एहसास होइगा है तो हमका चली जाए के चाही। तू बिल्कुल सही कहत है बिटिया, और अब तू सही बात आज करब शुरू किही हा। बिल्कुल सही है, तू अपने घरे जा, जब माफी मांग लेहें तो तू जा, तू इनके कहे में ना बाझा, तोहार घर उजड़ जाए। का? काव कहा दहिजरू पूत? तुहू ऐसे नहा, आपन बिटिया कहूँ पिटवावे बिना भेज देबे कि हमरे बिटिया के क्यों पीटे, गारी दे, बोले, जौन मर्जी जौन आवे, वह कुल घर मिलके कहे, हमार बिटिया अकेले सहे हुआँ, हम हरगिज न जाए देबै। हम कुआँ में गिर परब लइके बिटिया आपन, आगी में जरि जाब, पहाड़े से कूद जाब, लेकिन वह घर में आपन बिटिया ना पठइब, ना पठइब, ना पठइब। और जब पठइब, जब तक वह अलग न होइ जइहें, तब तक न पठइब। समझ में आए? ऐसे माँगे द, रेरके द माफी उनका। हमार बिटिया ना जाए, ना जाए, ना जाए। ऐसा ना बोला मम्मी, हम जाबे और अब वहीं जाबे। अब हम हियाँ एक दिन ना रह पउबे। हमार बहुत बेइज्जती यहूँ होइ गए, पूरा गाँव देश वाले हमका घृणा के नजर से देखत हैं। और तुहूँ है जाहे बेजाहे बोलिन जात हू, अबहीं प्यार जतावत यहाँ। हम अपने घर से होब, तुहसे ना होबे। काहे के हम जरब, काहे कुआँ में गिरब तोहरे साथे, काहे पहाड़े से कूदबू, कौनो मतलब नाय ना। हमका वह घर में जाए दा मम्मी, हम वहीं जाबे। पापा ठीक कहत हैं। और पापा, हम तोहरे साथे चलबे, चला हमका तैयार कइके लइ चला। का कहत यहाँ? अब एकरे बाद गांठ बांध लियो, कुछ भी तोहरे साथे होए तो हम भागीदार ना यही। हम तोहरे कौनो भी लड़ाई झगड़ा में चाहे मारी जा, चाहे पीटी जा, चाहे लड़ी जा, हम कुछ करे अइबे ना और ना हम तुहका बचउबे। अब अपने जिम्मेदारी पे जाए के होए तो जायो और ना अपने जिम्मेदारी पे जाए के होए तो ना जायो। हम आपन करम किस्मत ठोक के जात ही, जौन होए तौन देखा जाए। हमार मर्द दुखी है और हम्मे अब अपने घरे रहे का है। हम बहुत लड़ाई झगड़ा कइके बहुत पाइ गएन फल। आखिरकार हमरो तो गलतिया है, तूसे बार बार अपनो गलतिया तो बताएन। एका तो तू ना एको बार समझावत यहाँ कि जा टाइम से सोए के उठू, पूरे घर का कई के खवाऊ पियाऊ, खाना पानी टाइम पर दिहू, सब कुछ किहू। और ओकरे बाद वह सब कुछ कहिहैं तब बताऊ। उल्टा ई कहत यहाँ कि तू यहीं बैठी रहा, हम देखब उनका नाच नचाउब। तो हम तोहरे बदला लेके चक्कर में मम्मी अब हियाँ ना रह पउबे। हम्मे जाए दा, जवन होए हमरे किस्मत में तवन होए, हम तुहसे ना कहब बस। बिल्कुल सही कहत यह बिटिया, इनके बात मनावा तू, चला हम तुहका पहुँचाए के आई। और एक बात और सुन ल्या, अपने देही मा हिम्मत बांध ल्या बेटा, और तुहका करे क है, खाए क है, ओकरे अलावा अगर केहू कुछ बोले तब तू बतायो, तू टाइम पर सब कुछ कई के दियो। जाओ हमार बच्चा, हमार बात ही नाय सुनत हियो, काल कदाए पछताबू। कौनो बात ही नाय ना, हम तो महतारी करेजा हइये आए, तुहका जब मुसीबत में सुनब तो करेज कांपिन जाए। लेकिन जाओ अपने रिस्क पर जात हियो तो बहुत दिन तुहका संभारेन, अब ना संभार पइबे। हाँ मम्मी, यही मा हमार भलाई है। तू रिसियाया को हाँ, लेकिन हमार जाब बहुत जरूरी है मम्मी। हमें जाए दा अब, अब हम ना रह पउबे हियाँ। माफ कइ दहू मम्मी हमका, लेकिन हमार गलती है कि जौन हम हर छोटी छोटी बात पर लड़ाई झगड़ा कहेन और तोहरे सबका बताएन। अब हम जब कौनो छोटी बात होए तो हम बतइबे ना करबे, जौन मेर कटे तवन कटबे। यह अच्छी बात यह बिटिया, यह बात तोहरे लिए सबसे अच्छी होए कि तू छोटी छोटी बात खुद निपटावे के कोशिश करा। आपन झगड़ा अपना तक निपटउबू जब, तो कौनो दिक्कत न होए। हमरे सबका सुन के थोर बतावत हू, लागत है हमार बिटिया के साथे बहुत ज्यादा होता है, यह लिए मामला ज्यादा बढ़त जाता है बिटिया। और आप सब बतइहैं कि हमार बिटिया सही फैसला लिहिस कि गलत। ई अच्छा फैसला है हमरे समझ में, तो अब ऑडियंस के हाथे में है, देखा का बतावत है। और आप सबसे एक बात बताई थी, जेके भी ससुरे में बात बिगड़ी गए हुए बहिनी दीदी लोग, आप लोग सुन ल्या कि झगड़ा अपने तक रखब्या तो ज्यादा बात न बढ़े। नैहरे वालन से बतउबे तो एक दिन हमरी तरह रोउब्या। यह लिए ज्यादा ना बतावे के कोशिश करें, जब पानी सर से ऊपर जाए तब बतइहैं। और वीडियो बिना लाइक के केहू ना जावा करा, वीडियो देखे के बाद लाइक जरूर कइ देवा करा।